आज कौनो मिलही न का? का बताई, 100 रुपये के तेलौ लेके जाके जनस डारे, उहो सरवा दिन खराब होइ गया आज हमार दौड़े दौड़े। अगर केहू मिल जाते न, किस्तिया ना जमा होई, सरवा फंस गया मामला, गाड़ी खींच ली गई सर। अरे यार, ये तो पूरा दिन खराब हो गया। ओए! कइले बा। खोदी, खोदी, खोदी के देवरा। का? का हाल बा भैया? ठीक बा, रास्ता भुला ना बा? नहीं यार, हाँ? हम बीमा वाले पगलू। का करत है तू? जैसे हम पैसा दुगुना करी थे। हाँ। 500 देबा, हाँ? तीसरे महीने 1000 हो जाए। अरे साहब, वही तुमको जरूरत रहा। पैसे की जरूरत बा? हाँ। तो हमसे टहरत है गाँव गाँव के था बिनु। चला हाँ, तू हमरे बाबू से कह, अरे साहब करवा देता है। तोरे बाबू कहाँ है? बाबू खेतों में काम करता है। चला। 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 हमरे बाबू को बताइ दी है ऐसी ऐसी बात। अच्छा, हाँ। तो ये फलाने बिनु हम टहरते ही है यार। चला, बहुत बढ़िया किहन। आ गए ना। नहीं तो कुल बटहा एकदम सही कह जा रहे। सारे बटहवा घरे जरूर, लेकिन सारे बटहवा कुछ है इसमें, हाँ? ए, सारे यहाँ दिन भर यही गाना गायक मिली बे। सिंगर बने भी निपोरवा बनी है। भरे, भर नहीं पावत है। यार, इतना धूप चलो होई के बाकी। जान ला। का रे? के है? अरे, तुरौ भरे खेत बा, के मिले या खेतवा में के है? अरे, यार, पैसे जब दुगुना करत है। आ, दुगुना वाले हैं? पहले खेत भरा देता है। अरे, चाचा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हाल बचवा? ठीक बा, और का हाल बा? गेहूं भरता का? हाँ, हाँ, भैया। ये तो दिन भर खाली गाना ही गावत हैं। अच्छा, देखा था, हाँ, कुल गेहूं तोहार खराब हो जाता। हम जानता बीमा वाले हैं। अच्छा बचवा, अच्छा। हम पैसे देते ही तू हमें मछली पालन करा। मछली पालन? गेहूं हटावा, जब 21 साल में लाख 2 लाख हो जाए। हाँ बाबू, बतिया मान लेन कर। इनके बतिया मान ले? हाँ। तो तू बड़का गायक बनबा का? हाँ, पैसा दुगुन हो जाए। मन बात पैसा हम देत ही ना, कौन दिक्कत बा? जब साहब बाटे तब कौन दिक्कत ये बा? साहब तेरा अपना घरे दे दे हैं का, गोजाइए? जवन देबा वही दुगुना होए दादा। सुना साहेब, हमरे बाबू ने तकिए के नीचे मजे के पैसा रखे। का करबा? तू उनका बता दे, चुरा ले जाए भैया। नहीं चुराइए ना, पैसा दुगुना होए। हम तोका आराम समझा दे, तू आ, देख, चला पहले, हम तोका चला साहेब समझाई दे, तू समझ जा बस। बूढ़ पुरनिया है, तोका हम न समझाई पाब। साहेब समझाई तब तू समझ। चला। हाँ। चला, तोका हम सब प्लान बता दे। टेंशन मत। हाँ, तो पैसा पा गया तो भगा जाता। ए, तो आराम से अरे, चला, चला, बैठे। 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 आदमी है। अच्छा, तो साहेब भाई, ये बहुत बढ़िया। अरे राम। नहीं है, सही से। बताए साहेब। हम बीमा वाले हैं। हाँ, हाँ, हाँ। जैसे पैसा जितना देबा, हाँ, हाँ। लाख रुपया, 50,000, 25,000, 10, 20, जौन देबा, अच्छा, अच्छा। ओकर दुगुना हो जाए। हाँ। हाँ, 3 महीने में। 3 महीने? 1 लाख देबा, 3 महीने में 2 लाख हो जाए। सीधा सीधा बढ़त बा। हमार से कंपनी केवल 12 महीने? चाचा सुनो, हमार से कंपनी केवल ई बा कि जे गरीब है, हाँ, हाँ। उनका जौन कुछ बा, 10, 20, 50 हजार दे, ओकर 3 महीने में दुगुना पावे। अच्छा, अच्छा, अच्छा। ऐसन बहुत जने, बहुत जने हमसे अब यही दिन भर करते ही है। हाँ। सब जने बोलावत हैं फोन करके, "हमरे खिए साहब आवा, हमरे खिए साहब आवा," लेकिन इतना टाइम ना मिलत। आज तो ऐसे घूमत रहे, रास्ता कहीं जात रहे, तो जनन तोहार लड़किया, तोहार लड़किया है ने? हाँ, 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 ई हाँ, ते बताए न कि हमरे बाबू बहुत पैसे धरे हैं, का झूठे धरे यहाँ? कुछ लगावे, इन्वेस्ट करे तो अब तोका पैसे दे, आराम से मछली पालन कर, पैसे, हाँ। पैसे, पैसे, पैसे। ई तोहार फोटो है का? ई हमरे सर जी के फोटो है। अच्छा, अच्छा। ये हमार सीनियर है। हाँ, हाँ। अगर कहबा चाचे तो उन्हों के बोलवाई देब। हाँ, हाँ। हाँ, तो ऐसन प्लान बताई देही ना। ना, इनका ना जिन बोलावा है। हाँ, तो हम बताओ तो हमको कोई दिक्कत ना। जानता है, सबसे बढ़िया हमरे किए बा एक्सीडेंटल बीमा। अच्छा। उ कैसे ना भैया, एक्सीडेंटल बीमा? जैसे ऐसे अब घर कहाँ है तोहार? हमार घर यहीं बा। रास्ता में हाईवे पे ना नुकी? बा, हाईवे बा ना, बाई चांस साइकिल से आवता, हाईवे पे जाता, हाँ। ट्रक वाला मार देस, भगवान ऊपर बुला ले। तब पहले सुना, हाँ। जैसे तुरंत इहर भगवान ऊपर ना बोलाए, तब लेके चिट्ठी बनी ना, तब लेके पैसे 3 लाख रुपये तोरे तो अकाउंट में। भागी, भागी से। देखा चाचा, अपना हमार बात समझा, बात समझा भाई। हमार बात समझा। हम समझावत का हो, भगवान न करे ऐसे तोरे साथे कुछ हो। अच्छा, अच्छा, अच्छा। मान ल खेते में बाटा, हाँ, हाँ। लाइन सब झटका मशीन लगाए हैं। हाँ, लगाए देन अब भाई। कहूँ लाइन मार दे, तू मर गया, पानी में अब अर्थिंग का देते। हम बतावत है हमार प्लान जवन बा। अच्छा, अच्छा, प्लान हमार तोहार। जवन कंपनी के प्लान हमका बताओ। भगवान न करे कुछ ऐसे हो। हाँ। हे बाबू, करा ले, तंबू बाबू, करा ले। मारा भाई बाबू, करा ले। 6 महीने चक्कर है, अरे, तू मर गया, बस हमारे पैसों काम में आ जाए। अरे बाबू, ए चाचा, अरे देखा। बाबू, अरे साहब, बचावा। मारे के लकड़ी हो। अबे इनका समझा, ये कहबा तब तो मरबे करी। हाँ। जब कहबा कुल हमरे काम में आए, तो कहीं हमरे कमाने कौन फायदा? समझावा इनका। अच्छा, बतावा साहब, हाँ। बतावा, अब हम इनकरे खातिर कुल ई कुल करे है ने, केकरे खातिर मछरी पालन बदे कहत हा? इनहीं खातिर ने? हाँ, इनहीं खातिर। ये तो हमको मरे के रखे हैं। बोलते हैं, थोड़ा उनकर बोले के बतावे के सब शैली जो है ना, थोड़ा समझ नहीं आता। लड़कियां हैं साहब, इनका समझावत है। ठीक बना, तो आपके पास कितना बा इसमें? कानापुर के है गजगजीपुर के, होलिया में मजा दी मुरैया जौनपुर के, होलिया में मजा दी मुरैया जौनपुर के। सारे नील गाहन मिले तो झटका मशीन लगवाई दे, ओकरे बाद सारे घुस जात हन कैसे। होलिया में मजा दी मुरैया जौनपुर के। अरे यार। अरे, अरे, ई तो एजेंटवा है का, जौन सार हमार पैसवा लेके भाग रहा है? तू का सरऊ आवत है हम। ए, अरे, अरे साहब नमस्ते। नमस्ते। चिन्हत ना होबा हमका? नहीं। अरे ना चिन्हबा, कहो चाचा। का भाई क्या? कौनो प्लान उलान तो ना बतावत है ना? बहुत कुछ बताएन है। और कुछ लिहा तो ना है? नहीं, ले वाला बाटी, बाटी। मत ला, मत ला। हाँ। अरे बाबू जी, बीमा है, तेमे का दिक्कत है? पहले तू हमार पैसा कब देबे, पहले हमका बता। ए भाई, किस तोर पैसे? अरे, हमरे बाबू से 2 लाख रुपये जमा कराएन। अच्छा। कहेन दुगुना हो जाए, तोहरे मरे के बाद एक्सीडेंटल बीमा का नाम हो कि 5 लाख मिले। कितना दिन बाद भैया ये? अरे राजू, मेरे ख्याल से 3-4 साल होई, तबे तो चिन्हत ना है हमका ये। तोरे बाबू मर गए? मर गए, तोका ना पता बा? पता है, एक तो दे। अरे, एक्सीडेंट हो गया, का नाम हो कि ट्रकिया से, तो गए रहे कितना बार, इनकरे ऑफिस में जाना, हाँ। चिन्हते ना है, कहीं कल आओ, परसों आओ, नरसों आओ। नहीं, ऐसे कौनो चाचा बात नहीं। पहले हमारा पैसा दे भाई, तो हम जाए नहीं। हाँ, पहले तू पैसा ले ले। देखा, अभी आए। हे भाई, देखा ये। हला, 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 एक बार ले तब अगर नहीं, नहीं, हम जाए हम अब्बे मिली था, अब्बे हम मिली। नहीं, अब्बे नहीं, हमार पैसा तो हम ना अब्बे हम मिली था। नहीं, अब तू मिलबा ना करबा, हमार नहीं, नहीं, मिलब, मिलब। नहीं, ना मिलबा। चाचा, रच के, 1 मिनट। ए राव, 1 मिनट। हाँ, बतावा, 1 मिनट बतावा। नहीं, नहीं, बतावा, हम पकड़े ही, बतावा। रच के, इन रच के हम प्लान बताए दे। नहीं, प्लान वाला ना, हमार पैसा, राजू, हमार पैसा चाहे, हमका पैसा चाहे। हमार पास कुल मिले, कुल मिले। नहीं, हम जाए नहीं दे, हमार पैसा चाहे। तोका पैसा कुल नहीं, हम नहीं कुछ ना सुनो, हमार पैसा। अरे यार, खाली रच के हमका प्लान। नहीं, प्लानवा वाला जाए, तेल ले, तोहार प्लानवा हमरा जाए उठा पे, हाँ। अरे, हमार पैसा। कुल देब। नहीं, हम ना जानी तो तू हर साल रोज अपने कंपनी से दौड़ावत जात, हमार पैसा देबे ना, जब तक जाए ना देबे हम। मिल गया। तुका 1 मिनट। नहीं, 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 हम ना, नहीं। अरे, गोड़वा छोड़ा, पैसे कुल देब। नहीं, हम गोड़वा ना। अरे, हम छोड़ा, हम बतावत है। तू अपने चाचा समझा। तू अपने साहेब को बुला, हमार साहेब का मोबाइल, अरे, तो हमका फोनवा लगावे देबे। फोनवा तेल ले, तो कहीं फोनवा ला, आई रच मोबाइल में फोन लगाए साहेब लगे। फोनवा लगावे अपने साहेब लगे। ला, फोनवा ला, उनको ला जिन दे, अपन वाला दे, अरे, तो नंबर उनका ना याद भैया। नंबर पता है, नाम बोला, नाम बोला, नाम बोला, फोन लगावत है, रच पैरवा छोड़बा रच। अरे, नहीं, तू नंबर लगावा। ए, नेटवर्क कम बा। नहीं, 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 लगा, नेटवर्क कम बा रच। नेटवर्क कम लगाई। अच्छा, बतिया ले, फटाक से बतिया। हाँ, कहूँ भागब ना हम। हम भागे वाले ना मार डाल अभी यहाँ से। अरे, हम भागे वाले ना है। देखा, फंसत रहत गया। अरे, सरवा पतन हमसे यहाँ ही मिला है। हेलो। ए, कहाँ? Hello, hello. ए, ए, भाई।